हाँ बाबू, का चिल्लात है? बरधक नहीं है, जना तोहार मेहर है का? अरे दुलहिन, ई नाई है, कई आखर तो गोहराए, कुकुरे के नाई सुनू नाई। अरे तोरे और दीदी के पटियौते में बुढ़वा खाए बिना मर जाए, नुपुर जाए, भूखा रह जाए। तोरहन कुछ समझ में आवत है? जा, जा, खनवा बनाई दे। हो तनिका गौर से देखा, बदल गइल स्टाइल रे दैया, स्टाइल रे दैया, बेलना पकड़ई वाली हाथन में मोबाइल रे दैया। बात तो सही है। बेलना पकड़ई वाली हाथन में मोबाइल रे दैया। चला, सीधे एकरो मजबूती बनी गई। कम से कम 4 साल के लिए यूं सही होई। अब हमार भैंस आराम से में खाए, हाँ, तसला टूट गया रहा, बढ़िया हो गया। रख दी, भूख ऊख लग गवा। दुलहिनिया, ए दुलहिनिया, कहाँ गए रे? यहाँ आओ। जिया, क्या बात है, बहुत अच्छे लाल। हाँ बाबू, का चिल्लात है? बरधक नहीं है, जना तोहार मेहर है का? अरे दुलहिन, ई नाई है, कई आखर तो गोहराए, कुकुरे के नाई सुनू नाई। हाँ? बोला बाबू, आई गए, अब का हवे? अरे दुलहिन, जानत हू न, जब बाबू सुबेरे सोए के उठत हिन, उठते ही मानो उनका दई देवा करा। अरे बाबू, का दई देवा करे? अरे दुलहिन, खाना दई देवा करा। बुढ़ाई शरीर है, बुढ़ाई में ना चल पाऊ। मान ल, लौंडा में रहे न, 12 बजे खात रहे, चलत रहन, लेकिन अब बुढ़ाई में हमसे ना चल पाए। बात तो सही है। आज खाना वाना नाई बनाए है। का कहू दुलहिन? हाँ। खाना ना बनाओ? अब बाबू का खाई? ये कई पतोहिया कहाँ गई? रुका, उहू बुलाए बताई। पतोहिया, ए पतोहिया। क्या बात है, बहुत अच्छे लाल। का भा बाबू, आई ते गए। अच्छा, ई बताओ दुलहिनिया, खाना के बनवत है? दीदी बनवत हिन खाना। आज काहे नाई बनाई? दीदी से पूछा बाबू, हमसे का पूछत है? बात तो सही है। दीदी से तोरे का पूछी, उनसे पूछे तो मनई साफे मना कर दीन, कहत हईन आज खाने न बनउबई। का बात है, कौनो झगड़ा उगड़ा करे रहे का? नाई बाबू, हम लोग झगड़ा नाई किहे रहे। अच्छा, पूछ तब का बात है, काहे खनवा नाई बनाइन, पूछ। दीदी, काहे खनवा नाई बनाऊ? रोज हमही बनवत रहे, एक आध दिन तू बनाई लेबू तो का कम हो जाबू का? दीदी, तू जानत हू न, हमरे खाना बनवे नाई अउतई। अरे दुलहिन, दुलहिनिया रुक जतई। अच्छा बताओ, खाना बनावे तोरे नाई आवत न? नहीं। तो एक आध दिन अपने दीदी के साथे खाना बनवाओ, 2-4 दिन रहो साथे, जब बनइही समझ में आई जाए, सीख जाबे। लेकिन तई है वहीं घरे मोलियाई के दिन भर इंस्टाग्राम चलउबे। अरे कुछ गुण सहूर सीख ले। हाँ, अच्छा छोड़, जा खाना बनाई दे। नाही बाबू, ना हम खाना बनवे सीखे रहे, ना सीखब। दीदी बनइही त खाब, नहीं त हमहू ना खाब। अरे तोरे और दीदी के पटियौते में बुढ़वा खाए बिना मर जाए, नुपुर जाए, भूखा रह जाए। तोरहन कुछ समझ में आवत है? जा, जा, खाना बनाई दे। नाही, हम ना बनउबे बाबू, दीदी बनइही खाना। अरे दुलहिनिया, तहिन जे बनाई दे। का बाबू, फिर हम इनके का खाना बनवे बिदे? अच्छा बताओ, तोहन दुई मिला है, छोटकी न बनाए, तई बड़की तई न बनउबे, त केका हम कही बताओ, हाँ? त ओ नहीं एक दिना बनाई दे, त का कम थोड़ू ना होइ जाई? तू दीदी फिर कहू, हम बतावत है ना, मैं खाना बनावे नहीं आवत। तब का करई आवत है तहरे? बा तेरी के, तोहन त हमार दिमाग खराब कइ देबे, खाए बिदा मार डालबे हम कहत ही। तोहन घरे में रहत है, मान ले पिछवारे से निकलबे, जाई दुकानी पहुँच जाबे, खाई चली अउबे। और बुढ़वा, बुढ़वा के जेबा में 10 रुपयो न डलबे कि जाई बुढ़वा उहउ नाश्ता कइ आवे। हमार बेटवा कमाई के भेजत है तोहन के, लेकिन कुछ समझ में न आए। रहा जिन बनव, देखी कई दिन न बनावत है न, खाए बिदा मार डाल। अब हम एकर लेके रहे, हफ्ता में 10 दिन पहुँची रह जाबू बजारे दुन्नो जने। अब जाबू त बिना गहरा सामान लेहे अबू ने। आज बेटवा हमार फोन करे संझा के, फोन हमका देउ त हम बताइत न, तोहर से शिकायत करीत हम। नाई बाबू, फोन आए त बताया जिन अपने बेटवा के। हाँ, बताउब न हम। बताई बाबू? हाँ। अलगौजी कइ देने, ऐसे अच्छा सही रही। हाँ, तब बनाई खियउबू? हाँ, हम बनाई खियाउब। अच्छा। नाई बाबू, हमरे के में रहे, हम बनाई खियउबे। नाई बाबू, हमरे के में रहे। चुप! ये बनाई खियही, ये बनाई खियही। मिले में बाटे, ये बनाई खियाई न पावत है। नाई बाबू, हमरे के में रहा, हम खियउबे। ऐसी अच्छा, तोहन राज बनाई खियावे के। नाहीं बाबू, हमरे के में रहबा त हम बनाई खाब, काहे से इनकरे बनवई आवत नाहीं। हाँ। ई सोचत हन कि बड़की दीदी बनाई त हम खाबै, एसे अच्छा तू हमरे के में रहबा ना त हम तहके बनाई खियाउब। एक काम कर, तू दुन्नो मिलिए खा चाहे भाड़ में जा, हमहू न खाबै। जात ही हम ओइसे सोइ जाबै, बेटवा के हमार फोन आए त दे दे बस। नाहीं बाबू, बैठा, बैठा। नाहीं, नाहीं, बैठब ना राई। बैठा ना। बैठ। बनाई के हम खियाउब ने, ओ सोचत इहै हइन। अब हम तहके बनाई, तहके मरई ना देब ने। तब जा बनाओ खाना, भूख लाग बाटे, जा। हाँ, चलते बनावे, पर अलगौजी कइ दे है। बाद में सोचब, जा पहले खाना बनाओ, बाबू भूखा हाँ, है। जात है। जा। देखत है पतोह, बड़की पतोहिया बहुत चालाक बाटे, लेकिन खाना पीना ध्यान रखत है। जानत बा ना बाबू बैंक में पैसा तगड़ा रखे हैं। लेकिन बाबू, दीदी के दिहे जिन। पागल है का? तै हमार छोटकी पतोह है, हम तोहका देबै कि ओका देबै? टेंशन जिन ले, तै जा घरे में आराम से सो, खाना बनाए जे। चला भाई जना, झगड़ा शांत होइ गवा। ओइसे हमार बड़की पतोहिया ठीक बा, छोटकियो, लेकिन हम सोचित इन्हन में झगड़ा न होई तबै ठीक रहे। बात तो सही है। चला, जय दिन मिली है, मिली रहे, बाकी वो लोग यहीं देखा जाए। क्या बात है? चल।